एक जनी का हम कब से हेरित हन, ना पीछे देखाती हैं, ना दुआरे मुहारे देखाती हैं, तो आखिर गइन कहाँ हैं? बगैर पूछे जहाँ मन कहा तहाँ चली जइहैं, तो एक आखर नहीं बताए पउतिन कि कहाँ जाइत हन, कहाँ नहीं जाइत हन। बताओ, पीछे हेरियन, सरिया तक का हेरियन, और ना हियाँ चौपारी में कहूँ देखाती हैं। हम तो अपने मेहरारू से एकदम तंग आइ गहन। का जनी कहाँ लूकी भई रहतिन, एक आखर नहीं बताए पउतिन कि हम हियाँ जाइत हन। बताए दिए हमसे। अम्मा, हे अम्मा, अब देखत हूँ, अम्मो नजर नहीं आवती हैं। का जनी अम्मो कहूँ गए हैं। जैसे हमारे अम्मा हैं, वैसे हमरे अम्मा के पतोहियो बाटे। यक्को जनी देखात ही ना, ना कि यक्को जनी देखात हुए घरे। अरे, उनके, अरे उड़ंका, ते भौजी, यतना मुहाथी हमें, यतना मुहाथी। अरे, हम कहत है, इतना खाए में मजा आई कि का बताई, एकदम जैसे पूरा सीताफल लागत रहा। बहुत मजा आई खाए में। इतना मुहाथी हमें कि हम का बताई, बहुत मुहाथी। कहाँ तू उड़ गई रही है? कहाँ उड़ गई रही है? कब से तुहें हम हेरी तान यही डंडवा ला मारो, तुहार मुँह फूट फाट जाए। पखना ना जामा रहा, इतना ना उड़न है। पखना नहीं जामा रहा, हम एक बात नहीं करता हन। तू घरा में से कहाँ गायब भया हो तू? एक आखर नहीं बताए पउती हमसे कहाँ जाइत हन, कहाँ नहीं जाइत हन। वो उड़ंका भौजी के यहाँ गए रहन हैं। उड़ंका भौजी के बड़ी महान रही है। मैं तुहें महान रही नहीं है, तो उड़ंका भौजी के महान रही होबू। हुआँ ऐसे चलत रही, ठंडा ठंडा लागत रहा, हाँ, हियाँ बियना हौंके परत है। बियना हौंके परत है। अरे, कट जात हुए हौंके मा तुहें। इतना गंभीर बा ये बियना, एक पौआ का बा। तो 50 ग्राम का बना लियो। तुमसे ज्यादा तो वजन नहीं ना बियनवा। तो हमें क्यों खिलाओ रहा था? खिलावा टहरावा के नहीं, अपन तोहार हम जिभिये काट लेबे। आ सुन लियो कान खोल के, अरे हर काम में उल्टे पुल्टा रहत तोहार। कनवा खोल के सुनत रहन हैं। हमरे एक बात ना समझ में उतरे, ई कनवा खोला वाला रिंचिया कहाँ मिलत है? कनवा खोले वाला रिंचिया कहाँ मिलत है? तोरे नैहरे मिलत है। ऐसे हुर दिए हम तोरे कनवा में है। काने के रिंच हेरती हैं। यही गोड़ रहा तो है। ये तो घर में और दुआरे निकरियो ना तू 8-10 दिन बगैर तो हमसे। कैसे यही गोड़ रहे? जहाँ जा वहाँ जाए ना। कैसे गोड़ धइ के यहाँ जाओ अंदर हम? अरे हम कहन जौन लूक बनियरा होइ जात हू, घरा से गायब होइ जात हू, बगैर पूछे। लूक बनियरा? लूक तो गर्मिया में बहात है, अब बनियर तो छनिया के तरह धरी बा। 100 पागल मरे हुइहैं, तो एक पागल तोहार अम्मा तुहें पैदा किहे हैं। और कहूँ यही वही घूमे निकरियो ना, घर ही रहियो सीधा। अरे एकदम करो ना, समझाओ इनके तब्बो नहीं समझ में उतरे। तो किंचित घुमाओ टहरे न जाए, जीवान जाए का आवे किंचा भय। यहीं घरहिन में बैठे, यहीं घरहिन में काम बूत करे, और केहू घरे किंचित टहरे घूमे ना जाए। इतना गंभीर भी है ना, यहाँ होके परत है, वहाँ एसी चलत रही उनके घरे। ई का हवे? पतोहिया खाती है। ई का हवे? खाती है, माछी मार खाती हो। ए, का हवे माछी खाती है? मछली नहीं खावा जाता है। किस भाई आया तू? तै हमरे हाथ लगा दी। ये मछिया खाती है, मछी नहीं खाए चाहिए। तो का भाव बाटे? सीताफल खाई थी, सीताफल। कहीं से अमृत खाए लागू, सीताफल कहीं से खाए लागू, मछी सीताफल नहीं। का माछी खावा जात, पगलान उगलानी है तू, का बात हो का? होए, होए। माछी नहीं खावा जाता है, माछी या गंदी चीज है। माछी ना आए। हमें देखाती है माछी, कहते माछी ना है, अब ना खाए वो। धरा इसे, हटा, फिर बैठा। मछली ना खावा कर, मछली ना खाए के चाहिए। सीताफल आए, हम कहत हई। हम कहत हई सीताफल ना, माछी आए। तो भा का बा? का भा है हमें? तो मछली काहे खाती है? अन्न खाए के ना गानी, दाल चावल? अन्न हम ना खाइत। कहिया से? कहिए से। ओए? अन्न खातू सब ही, हमरे हाथ ना लगाऊ बस। बताओ, ते हम माछी खात हन। हाथ काहे लगाई तोरा? बताओ, माछी तू खाती है हमारे काहे माछी खाई? तब का खाती है? हम सीताफल खाइत हन। सीताफल ना, मालिक तो भाग आवा है। आई रही बुढ़िया, मूड खराब कर दीस। का रे छोटकी, पगलाए गए हस तैं का? अरे, ई का भा रे छोटकी, पगलाए गइस का? अरे, ई का भा तुहें? का भा तुहें? ये छोटकी। ई का करती है? के छोटकी? छोटकी ना है, नहीं, नहीं, कौन है इसने? छोटकी तो वही से। अरे, हम चीन्हत ना है ना। छोटकी। अरे, छोटकी। अरे, हमरे छोटकी और की के? अरे, तै सोच समझ के बोला कर। पगलाए गए हस का तैं? ई का हुआ है? ई का हुआ है खाती है? सीताफल, सीताफल। अबे मारब दुइ झापड़, ई सीताफल है। तै केका मरबी? तुहैं मारब। हमका मरबी? हाँ, तू छोटकी हइस कि कउनो डाइन वाइन हइस तैं? चाहे जवन समझ हमें। हाँ। हाँ, हम जिंदा न चबाइ लेहन तुहैं, तो हमार नाव नहीं ना। थत थत केका करत हस? तोहैं करत ही। अपने औकात में रहिस। तैं अपने औकात में रहिस, छोटकी बहुत बोलती है। छोटकी और बड़की ना। अब मनबी कि ना मनबी? तै हमका हमार अरे। झापड़ मारिस। अरे वाह भैया, कहाँ गइस रे? ई तो छोटकी पगलाइ गए है। ना जिंदा तोहका चबा लेहन त कहिस हमार ना नहीं ना। छोड़बी कि ना छोड़बी मामा? अरे वाह भैया, कहाँ गइस रे? दौड़ के आ, छोटकी पगला गया है। अरे हे, ई का होत है? अरे कुछ जेठ वोट का तुम्हें शर्म लिहाज है कि नहीं? अरे हमार बरवा उचार लीस यार, यार मोखन बेबार उचार लीस। ई का बात है? ई का बात है? एक तो हम देखी था भैया बार तुम खा डारे हो और तुम ताली ताली बजावती हैं ये। ई भाई हमें माछी जान के ही हमार बरवा पकड़ खात रहे। अरे, तो हमसे अरे, ये का, अरे? अरे, छोड़, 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 अरे, अरे भैया, देखो, अरे, ये छोड़, मार, छोड़, अरे, छोड़, अरे, छोड़, छोड़, अरे, छोड़। अरे वाह भाई, ए, ए भैया, एके कुछ लाग है, हमका खाए कुछ लाग है। हे, उधर चल, उधर चल, उधर चल, उधर चल। ए भाई, भागा। उधर चला तो भाग लिया भाई। अरे, ए भैया, हे, हे। ए भैया, हाँ, हाँ, का है, का? डेरा ना तू, ओके लाग है भूत। हाँ। हैं? तू जावा का देखा, हम जाते ही कनपटी ओझा के बुला के लउबे। ठीक है? हम अकेले देखी? अकेले न देखबा तो अब कहूँ चली चली जाए, का करबा फिर? अपने अकेले रोटी बनाए खाया सारे, जा जल्दी से वहाँ अच्छा, जल्दी बुलाई ले। जा, नहीं मानब नहीं झापड़ तो रे भाई। आई रहा। हे भगवान, हमका न खाए ले। रुक, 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 रुक। का बात है? ए, हमका ना खाओ, हमका ना खाओ। हमका ना खाओ। हमका न खाओ, हमका न खाओ। भगवान, देरी लागत है। हे भैया, हे। का बा हो? हमरे छोटकी के यार भूत पकड़ ले है। वो मछियन का ना, ऐसन, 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 ऐसन कह के खाती है। तो का करी बताओ? हैं? का करी? चला भाई, देखा कुछ के भूत ऊत वस तो ना लाग है कोनो बेढब वाला। यार, हमारा जनते बयाना रहा, लेकिन अब चलो। चलते हैं भाई, जौन होई खर्चा पानी दियब तुम्हें। खर्चा पानी का भाई, तोहरे जैसन मनई का नाही नहीं करत बनत देउहारी मनई। का भैया, का दिक्कत ये है? कब्बो ना देहे का पैसा वैसा? नहीं तो वही कहता हम, तोहरे जैसन देउहारी का नाही नहीं करत बनत है। चला ठीक है भैया, अगर ठीक करा बचाए के चला भाई, लेकिन हमें डर लागत है, हमें देख के झपट दे रही। अरे ठीक है, ये करें। चलते हैं उधर बैठ, इधर गणपति भैया के बैठे, भैया बैठा तो। देखा भाई, बहुत परेशान है हमको। यही परेशानी भाई? हाँ अरे भैया। मेहररुआ कहाँ? हाँ। हे, दूर रही, शीशा ना है भेदा बाहर। यह दिक्कत यह है भैया, तो हम लोग माछी समझ के खात रहे। ठीक है, तो देखे के पड़े यार। हाँ, देखे के पड़े जरूर। हे भैया, हे, हे, देखो, हमारे तरफ नजर दौड़ा है भाई। हे मिस्त्री भैया, जय अगरबत्ती कपूर उपूर ले। अरे चुप रहा यार, कौनो हमरे लगे आए। गणपति भैया यार, इतना इनका जानकार आदमी है ना, इनका अगरबत्ती की जरूरत नहीं पड़त। भाई मंत्रे से एकदम मारा थे, लोहा कह दिया, चाहे जैसे भूत प्रेत लाग हुए, चाहे अवघड़ हुए, चाहे शैतान हुए साथ, चाहे इन्नाद हुए, चाहे जिन्नाद हुए। हे भैया। का भैया? सब ठीक हो जाए, कुछ लाओ यहाँ पे। मटिया? मटिया उठाओ। अच्छा। ए सुन, हमार गटई अटकी है, एक लोटा पानी मिले? ला दे, एक लोटा पानी ला दे, हमार गटई अटक गए। ई एक लोटा पानी नाहीं, तुहें पपहर मिले अब भाई। भैया, हाँ। थोड़ी देर चुप रहो तो। हाँ, चुप हन भैया। मा मुखे हंस हंस सुदर्शनम कुरु कुरु स्वाहा। ओम मुखे हंस हंस सुदर्शनम कुरु कुरु स्वाहा। ओम जादू टोना गढ़ा टोटका, इधर की नजर, उधर की नजर, दाहिने की नजर, बाएं की नजर, लूले की नजर, लंगड़े की नजर, गूंगा की नजर, बहरा की नजर। ओम दुहाई भगवान, दुहाई भगवान, दुहाई महादेव। हे भैया, हे। हाँ। उनके गटई अटक गया है, लाके पानी पियाई दियो। गटई अटक गए है? महादेव। अरे का भैया, कनपट्टी भैया, गटई अटक गई का तहार? अरे भाई, बहुत चढ़ेगा का तोहरे ऊपर ओके वाला? बहुत कटकटा रहा है, मंदरवा मारे ना। हाँ, ही महीन पूरा एकदम से वापस होइगा, तोहरे ऊपर वापस होइगा। वापस नहीं हुआ, एकदम से छियक लिहिस, मंदरवा नहीं चले दिया था। हाँ। और का? का पकड़ो भैया? हाँ, पकड़े। ये रखो। रख देन। इमन से तीन ठो उठाओ, जौन तोहार मन करे। ला दे एक लोटा पनिया। उठा ले हम। भैया, दे पानी ले इनके ता प्यास। बैठबा यार, के दिए का चबरा तोहरे। अब इमन से ओम औदा पौदा 14.5। इमन से जौन अगुरी तोहार मन करे पकड़ो। ए, ते छोड़। ठीक है, पकड़ो भैया। जानता सोनू भैया? हाँ भैया। मामला तो समझ में आवत है हमरे। दूर कैसे हुए, समझ में तो आई के मान लिया तोरे। दूर तो होबे करे यार। हाँ भैया। ई गई रही कहूँ यही नवरातम में। और ये लड्डू में दिन के खवाए। लड्डू में? और ये आए भौघड़। अच्छा। हाँ, यही से माछी मार मार खाता है। ओ, तब ही तो हमरे घर के सब मछिया ही खतम होइ गइन। एक परिवार भैया खतम भा अपने घर के। मछियन के परिवार खतम। कैसे खतम होइ गया? सब खाए लिहिस। और जानता यार, ओके खानदान कैसे चले भैया, सब खाए ले। जानता सोनू भैया, हाँ। हमरे घरे बहुत माछी होइ गए हैं। एक आध दिन के ताई हमरे घरे भेज देते हो। और ये सब खतम कर देती, बस तो ठीक करी। हाँ। और का? हाँ भैया। अरे नहीं, कौनो खान ठीक कराई है। अरे ठीक करिए तब भाई, ठीक करिए, जब इनके यंग मच्छिया खतम कर दइए तो ठीक कर दइए, कहता है। अरे महाराज भैया, ढकेल दी पल्लम लड़िकन गांठ वांठ खोल ले हैं हम। अरे तो कहीं हम नटियो दबाए दे कि यार अवघड़। अवघड़ आए, अवघड़ केहू खोते ना है। केहू खोते नहीं। तब भैया तो हमार तोहार बराबर और नोच नोच खात रही। गोड़ में नहीं काम करता है। ए भैया। हाँ। तो इका ठीक है करे करे। हाँ? ठीक कर दी। ठीक कर देते ज्यादा अच्छा रहा भाई। एकदम से। एकदम से। दोबारा ना आवे। दोबारा ना आवे भाई। अरे मिस्त्री भैया, ये तो हम दो तीन दाएं ऐसे चौकान हैं, ये गांठी में, ये गांठी में फोड़ डारे, कुछ तो हमारे गालो फोड़ डारे को मार मार के। हम भैया इतनी बड़ी माटी मारा वहू यहाँ का, तो तू काहे चिल्ला? अरे कतना। अरे यार, तू एकदम पागल है यहाँ का। ये के भूतवा झारी में। अरे तो उनका झार है भूतवा, हमारे तो थोड़ा लाग है। तोहरे लाग गवा, बाकी तोहरे कुछ हुए ना, तू तो चिचिया चार की जब लागब कहूँ। सोनू पड़वा आज एक पड़िया दोनों भाग गए आज ससुरिया। ओम हरि, ओम हरि, ओम हरि। हे भैया, हे। हाँ। आपन पड़िया पड़ौना दोनों भाग गए। का जनी यार, का जनी, कहाँ भाग गए बे? मिस्त्री भैया कहता है। अरे हम मंत्र पढ़ रहे हैं इस समय, अभी हमारे पास अवघड़ नाथ शुक्ला की सवारी है। हाँ, अरे यार, अपन पड़िया पड़ौना जौन हेराई गए रे भैया। बाबा, तोहे कैसे पता लाग गा? ओम देवी प्रसन्ना संत सुहाई करष्टम। ए, गलत। के पढ़ाई से? बोल, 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 के पढ़ाई से? हाँ, लड्डू खाने। हैं? लड्डू खाए? उड़नका खिया। भैया, केहू उड़नका नाव है? हाँ। वही खवाई से। हाँ। अरे यार। नवरातम चलता है, हम कहें इधर उधर कहूँ जाए ना। कैसे जाएगी? कैसे चली गई है फिर? इधर लग, इधर हमसे बात कर। कैसे जाएगी? अब भाई, हम कहत हन ना, एक कई घूसक मारे तो हर दहिया बरर के राड हो जाई। ठीक है, का मिस्त्री? दे देबे हम जौन मांगब। काहे न दियब? दे देबे? काहे न दियब? हम सब कुछ देख देते हैं। दे लेबी? तै दे लेबी। बोल। बताओ, बताओ, हाँ, बताओ। दिए लायक हो तो देबे करब। बताओ। खच्चा हुआ तू। ठीक करउबे है कि कहूँ अब पगला के चली जत का करबा ससुर? कई कुकुर 5 लीटर दूध देती है, हम देते हैं। बोलते हैं, देवी का। भैया, आपन कुकुरा कब से 5 लीटर दूध दिए लग? भैंसिया तो नहीं देता। अरे यार, वही तो हम चक्कर में फंस गए हैं। अरे, पागल। पागल। तो दो जने ये ओझा पागल है। कुत्ता, शांत, शांत, कुत्ता दूध देगा, 5 लीटर कुत्ता दूध देगा। अरे कुतिया कहता तो मैं मान भी लेता। पागल है ये ओझा। कहाँ से लाए हो? अरे, अरे पागल नहीं, अरे कुतिया कहता तो मैं मान भी लेता। सुन, सुन पहले, सुन, तै का मेरे कुत्ता बता रहे 5 लीटर दूध देगा। ये अलग, तै का मेरे कितना दिन होगा? कई साल होगा? पहले ही बताओ। काहे बताई? पहले बताओ तो हम बताइए। ना बताओ। बतावत है कि तू ना बोल, बताओ। तू ना बोल, मैं तेरे पर चढ़ गई। आओ घर भैया, हमसे प्यार से बता दो, कितना दिन पहले तुम्हारा रहे हो? हम ना बताओ। अरे यार, बताओ तो। हम ना बताओ। हम 7 साल के रहे ना, इतना बड़ा। कबूल दी, कबूल। ये आओ घर भैया, जब तुम मरा रहे हो ना, तब एआई जमाना नहीं आवा रहा। तब कुकुर न दूध देत रहे, न मनसेधुअन के गदहरा होत रहे। अब ई जब से 2020 बीता है, लॉकडाउन हुआ था, तो तब से भैया एआई जमाना आएगा। हाँ भैया। हाँ, हाँ। कुकुर दूध दियत ही। पहले भैया मुर्गी अंडा दियत रहे, अब तो पड़वा अंडा दियत ही। हाँ। तो वही तोहर कुकुरवा दूधवा दियत नहीं। ए भैया, हम मेहररुन के काम खतम? बिल्कुल खतम। अब अपने सबके काम लाग गा। जौने कहा तौने बोला कर। सामान बताओ। हाँ, बताई दियो का का देबो। हाँ, बोल दी, बोल दी। बताओ। 5 किलो मूरी, 5 किलो तरोई। अहे, उधर। 5 किलो गाजर। और बताओ। 5 किलो आलू, 5 किलो गोभी और 5 किलो सौ मेथी के साग। ए मिस्त्री भैया, सब भूत परियत तो जौन है, और तमाम चीज मांगत ही। ई तो साग सब्जी मांगत। नहीं भैया, एका हम अपने मंत्र से समझाए लेगा, हम बताई कहे। हाँ। ई यज्ञनी जौन प्रीति मौर्या है, कॉमेडिया बनावत ही। हाँ, हाँ, हाँ। उनके मूरी, तरोई और बैगन सब बेचा जात है। अच्छा। और इका हम अपने मंत्र से इसे बोलाई तहन कि सस्ता सस्ता सामान बतावे और उन्हें प्रीति के यहाँ जाके ले आयो। हाँ। अच्छा। तोहार मेहरारू हो जाए ठीक। सुनो झवा। बोलो। तै झूठ बोलता है। काहे? अरे हम पहिले के रहन मुराव। हाँ। ओकरे बाद फिर जन्म लेहन दूसरे खिया। हाँ। फिर हुआँ जब मरेन, हाँ। तो हुआँ बनेन अवघड़। हाँ। लेकिन हमें पहिले वाला चीज चाही, क्योंकि हम मुराए घर मा जन्म ले रहेन, हमें मुराए घर के सब चीज चाही खाए। अच्छा है वो भैया, तू एक काम करो, तू शांत हो जाओ अपने थाने पवाने और तोहार सामान तोहें मिल जाई। सब मिले, कौनो सामान। सुन, 5 किलो चना के सगवा दे दिस। हे अवघड़ भैया, चना के साग के टाइम ही 2 महीना इंतजार करे पड़ी। 2 महीना रुक जाओ भैया। बुआ है जाम जाए। पहले तो इनका दिन जाए भैया, लेकिन जाओ। लेकिन जाओ हमारे घर। हे अवघड़ भैया। तो काव काव उधार करतास? बस खाली वही चना के साग। चना के साग बस। हाँ। और सोना मेथिया? उ तैयार वो तो तैयार बा, अब तो मिल जाए तो। हाँ, सब मिल जाए, सब मिल जाए। सुन। हाँ? छिमिया तो फरिन होए। हे अवघड़ भैया, हे, अबही छीमी बोइबा, वहू जमतिन बा। अच्छा, कौनो बात ना है ना? हाँ। जब छिमिया फरे, हाँ। तो निमोना सिमोना दो रोज, एक रोज घुघरी उघरी खवा दीस। ठीक, ठीक है, ठीक, लेकिन जाओ भैया, जाओ, जाओ, हाथ जोड़त हन, जाओ, चला जाओ महाराज, तू बड़ा हो, हम छोट हन, यही कारण हाथ जोड़त हन, जाओ। हाँ, जाओ, जाओ। जा महाराज। चले जाए तब बैठ। जाओ महाराज, संझा हो गया है। ए, दूर, दूर, हमरे ऊपर। अरे, ओझा भैया, सारे नहीं के। ठीक हो गए, इधर। ठीक हो गए? हे, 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 अरे दुल्हन, हे। भैया, बलकारो, देखो। हे, प्रीति? हे, तो सबई का खात है, पतरिया ना लागी है। खात नाहीं छोटकी। पतरी? हम का पनीर खवा दे। हाँ, कतनी माछी मार के खा ली, हम कुंटलन ये पनीर खाई। पूरे घर का माछी सब साफ हो गई। माछी? और का? अरे, अवघड़ लाग रहा छोटका। बहुत थूके चली हैं, मार चबर चबर खात रही जैसे हो। सामान सब लाए के चढ़ा दियो। जैसे मिठाई खात रही दूधे वाली। चटर चटर। बिलार एक ठी खाए लीन, एक ठी कुकुर खाए लीन। अच्छा, ये बात, अब तो हो गई ठीक, अब हम चलता है ना। हाँ, चला तुम्हें बैठे भैया। हे, हम पूरे मछिया खाएन है। पूरे मछिया खाएन, पूरे घर के माछी के परिवार खत्म कई दी तू आज। अच्छा, हम जाते ही नहाए। नहाए? हाँ। कहाँ नहाए? अयोध्या। अयोध्या? हाँ, ठीक है। और तू यहीं रहा। अयोध्या का करे नहाए? अरे, जौन तनी मछिया खाए।